चार महले। का चाही? हाँ? का चाही? अरे 500 रुपया दे दे, सरसों दे दे बाबा। देख लिहा तूर कटत, धाने में हंसिया नाई लाग। चल दिहा तुमड़ी पहिर के। ये फकीर की दुआएं बना देगी तकदीर। हाथी ये शरीर लिहे हा, दुई पैसा काम धंधा करा, 500 रुपया दिहाड़ी मिलत है। कुछ लेबे? हाँ, कुछ। कुछ माने सूरन लेबे? हाँ? कुछ माने सूरन? सूरन लेबे? बच्चा, तू फकीर को बात नहीं, नहीं, हम दुआ देते हैं, दुआ देते हैं। दुआ दवा कुल का व्यवस्था बा हमरे पास। अच्छा बच्चा, ऐसा कर। राजन, तई इनका ले चलो, पैरा बलवावा तो, चला आवा। ए, फकीर की बात सुन बच्चा। अरे, तो फकीर की बात सुन बच्चा। हाँ, सुनाओ। अल्लाह ताला, अल्लाह ताला। अल्लाह ताला रहम करेंगे, रहम करेंगे। हाँ। लेकिन बच्चा, नहीं कुछ देना है तो कम से कम जाने दे। हाँ। तो करम करवा रहे हैं, रहम हम करेंगे। नहीं, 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 अरे बाबा, अरे बच्चा। शराब दे दूंगा। अरे शराब नहीं, तू गांजा दे आवा। या अल्लाह ताला, बच्चे को सद्बुद्धि दे। बच्चा फकीर के साथ नाजायज काम कर रहा है। 5 किलो चावल, हाँ। 10 किलो आटा, ऐसे ज्यादा खाए न पाबा, 2 किलो दलिया देबे, पूरा पैरा बाले के है। हाँ, बच्चा, हमारी बात सुन। अरे आनंद, आ जल्दी, जल्दी। यही है ना? बुलाओ भाई। बात समझ। हाँ। अल्लाह कसम, तेरी बस्ती में नहीं आएंगे, मगर ऐसा मत कर। ना, ना। फकीर का अपमान होगा। ये बाबा इस नूरी का अपमान होगा। नूरी का अपमान नहीं होगा। लगेगी बाबा, आओ, आओ, चल इधर आओ। ए बच्चा, बच्चा, छोड़ दे। कब बलबे कि हम तोहका बाली? बच्चा। बलबे कि बच्चा। तोहका बाली भाई। आनंद, चल, क्या है सब? शकल से लागत आप फकीर। रोज गाँव चोरी होता है। तौबा, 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 तौबा। मैं चोरी? ये देख चोला, ये देख दाढ़ी। अरे तो का विदेश से आवत ही चोरिया करे रोज? बड़का बाबू। हाँ भैया। दिन में कबाड़ दुकान, कबाड़ बेचत रहा, दिन भर ये मांगत है। ओ। ए बच्चा, तेरा भरम है। नहीं। भरम सब दूर हो जाए बाबा, तुरंत काम शुरू कर, टाइम जिन खराब करा, नहीं तो तोका पूरा गाँव पर बलवाऊंगा आज हम। चलो, निकल ले, चला। या परवरदिगार। चला। ए बच्चा, ये झोली ले। बच्चा, कभी अपनी जिंदगी में तौबा तौबा इतना मेहनत नहीं किया। 10 किलो आटा। आटा और भाटा नहीं चाहिए बच्चा। अरे बाबा, रुक। अरे रुक बाबा, रुक। बच्चा। अरे आनंद, रस्सी ले आएगा, बांधा जाए भाई, रुक जा। एक